कदर न जानी, बहू को तूने बहू न समझा, अरे समझा, समझा नौकरानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। हे अम्मा, उहो गोड़वा दे दे, हम दबाई देई, आ चली गई वहाँ अम्मा अगुआरत होई दीदी, गई बजारे। हम कह रही चली आए तो हम तहार गोड़वा तो दबाम बजाई गए। अरे बहिनी, हम तो कहिले रहन कि ना दबाओ, हमार कोनो जरूरी नाई बाटे करे के। तो तू ही लाओ मैं दबाई दे, लाओ मैं दबाई दे। हमरे किया बा करे वाला? तीन ठो पतुआ ही नून रो कत्थु करत लायक नाई हिन। अब बिटिया हमार जोन करे, तो हम बिटियन के सौंप के मर जाबे कुल। ले लिहन के सब जनी हिस्सा तब बताइब हम। हमार कुल जोन हार हुमियल कुल बा, कुल तहरे पास बाँट लिहा। हम कहि देइत है, मर वराई जाए तो एकर मतलब नाई है कि हमार बेटवा कुल लूट लिया। तहरे ही पाँच के बाँटा है, जे हमार करी के लिए, और का? हमार हाथ गोड़ देखत ही, सुनत ही, कुल हम्मे लियाए ले जात ही अपने घरे दुआरे, हमार इतना करत ही, हम्मे केहू ताकत बाटे? हम्मे केहू नहीं ताकत बाटे। हिया मेर काहे कहत है अम्मा? मने देखो भौजाई हिन तीन तीन ठो, तब इनके पाँच नहीं गई है, तब के करी? हे बहिनी, जुअन कहत तो न साफ है, तहरे पाँच कामे ना अइबू, नीक चाहे बेकार, हमरे ही पाँच करी तो हमरे ही पाँच कामे अइबे। यही नाते कहित है कि ज्यादा बुलावा ना कर बिटिया बिटियन का, लेकिन नहीं, जैसे कोनो बात भा तैसे फोन के कहि दिहे बिटियन से, अच्छा लियावत ही बिटिये। हमें कुल नीक नहीं लागत है, अपने अपने घरे रहे, यह कुल नीक रहत है। आए नैहरे साल साल भर रहे, ई कुल नाई नीक काम हुआ। अरे जाए दे भौजाई, तुहू ही रिसियाए लागत हियो। अरे अम्मा के उमर हुआ था, अब जुअन कहे तो सुन लियावा करा। बुढ़ाई गई, अब नाई उतना दिमाग काम करत है भौजाई, नाई झूठ भड़के चाही बूढ़ बुजुर्ग के ऊपर। हमार नाई ससुइया ही हमरे लोग के हमेशा ताना बोली जावा करत ही, लेकिन मैं करित है कि नाई करित है? आ? अब उनके बात सुन जाए तो जानो रोज बवाल हुआ घर में। सुनो बताई कि कितने पानी में बाटे ना, हम कुल जानते बाटे, बस हम बोली त नाई है कि क्या काव करत बाटे, समझियो? हमरे बूढ़ा के तू चढ़ाओ ना। हे मोटकनी हथिया, हम्मे जोन कहे के बाटे हम्मे कहि दिया, लेकिन हमरे बिटियन के ऊपर ना जाए, समझे? हमरे बिटियन के ऊपर जाए भर ना। हमारे बिटिया साल भर में एक दाई आवत ही घूमे टहरे, और कुछ बोले भर ना हमरे बिटियन के, तो का ना कुछ कहत ही। हमार बिटिया जब देखो तब तो तन्हन के बड़ैया करत ही, बुराई ना करती। और के तो जब देखो तब गुठलवा से और तो फिर मतिया से तन्हरे केतना हमरे बिटियन के बुराई करत है। चाहे ले ना आवे हमार बेटी रे दुआरिया पे, तो तोन्हन के घर ना आई हुआ। अभी बाटन हम जिंदा, अभी हम बुलइबे, एन्हरे आई है, आना पठवा कुल करबे। आ हमरे बिटियन पे ते जाए भर ना, न पकड़ झोटा बाहरे कइ दे, अब मांगी तहरे बाल यक्को रही ना, नोच ढारब कुल, समझियो? अगर कुछ कहियो जो। ये दल दलनिया हुआ, ये न रही आग लगावत ही हमरे घर में, ये न रही बवाल करवावत ही। अभी तक बड़ा सुकून से चलत रहा, हाँ, बड़ा सुकून से हमार घर चलत रहा, लेकिन एन्हरे जैसे हमरे घर में आवत ही, तैसे हमरे घर के नाश होइ जात है, नाश होइ जात बाटे। हे बड़की अम्मी, बड़की अम्मी रे, का है रे करेठी, का हुआ? हे अम्मा, हमें करियठी वरियठी ना कहो, समझी कि नाही? हम कल्लू नाही होई जान, जन तहार कुल बतिया सुन ली है। हमरे बड़की अम्मा को गोहराई दे, बड़की अम्मा गोहरावे आहन, हमार अम्मा भेजे ही। और तू कुछ बोला ना, तुमसे नाही बोली था। तारे बोले नाही आवत, कैसे लड़कन से बोल जात है। हाँ नहीं तो, हम करियठी होई, नहीं, हमार नाव है, नाव। श्याममती बोला करा हमें, हमार नाव श्याममती बाटे। कलुआइनिया, कलुआइनिया ना करा करा। करेठिया, रेठिया बोलबू ना, तो कहियो करिखा लाग तारे मुँह हम पोत देबे, जन गोरहर की बनी हो। ये अम्मा कैसे बोलत ही दादा, टपर टपर। एकदम अपने माई पे गई ही, कैसे एकर माई बोलत ही, वैसे एकदम बिटियो के बनाई दिए ही दादा। ये भगवान, कुल गुना ढंगा अपन सिखाए ही एकर महतरिया। हम तो कही के जाने बिटिया बेटउए नीक होए, लेकिन कुल आबवा भर दिए ही दादा रे दादा। हवे देखा, हवे देखा, तहार बड़की अम्मी बैठी ही पिछवा। मिल लियो, भेंट लियो, जैसा भेंट हुआ। हमसे आज के बाद आइंदा बोले भर ना, समझियो? का काम है पूछ लिहन तो जौन नहीं तौन सुनावत ही, बित्ता भर की नहीं, मुंह में जबान देखो हाथ भर के। ये बड़की अम्मा, तू यहाँ बैठी हो, मने तुहे हम कहाँ कहाँ नहीं हेरेन। जाओ रमवा रे रमवा, हमार अम्मी कहिए कहिए से नहीं गोहरावत ही तुहे। तू यहाँ बैठी हो, काम करत ही, इन्हें बूढ़ो को दियो, मटर वटर छीले। दे, बैठी हैं, ये का करे आही? जरूरी है जिंदगी भर कमाए करा? बुआ गई, बुआ छिले बनावे। कम से कम 2-3 दिन के, 4 दिन के छुट्टी ले जाओ। हमार अम्मी यही नहीं तो भागी हैं कि इनके पास करे, और तू बैठी हो तो बैठा खवा बनाए के। यही नहीं तो दोनों बुआ घर छोड़ के भाग आए हैं, ताकि तारे पास कई के बनाए खियाओ। मौज काटे आए हैं मौज, और तू बैठ के कराओ। हमार मम्मी तो होशियार है, नहीं तो भाग गई। तो का करी रे करठिया, का करी? जब तोर महतरियो घरा छोड़े ही, दखिनहियो घरा छोड़े ही, कुल मिली घरा छोड़ दिए ही, तो केहू तो घरा रहे पड़ी, ताकि कहे काम हो जाए कि नंदिया आई तो भौजइया घरा छोड़ के भाग गई। और तोहार माई लोग कहाँ घूमत हिन दोनों जनी, ना तो दखिनहा खबर है, ना तो ललिका खबर बाटे। गए रहन देखन चटकीरो घरा नाई है, श्याममतियो घरा नाई, फूलमतियो घरा नाई, कहाँ ही दोनों जनी? जा हेर ला तो, जा बड़की अम्मी बुलावत ही, जा, जा गोहराई ला दोनों मिलन का। हाली हाली बनवाई ले तो बाहरे भीतर जाई जा। अरे बड़की अम्मा, तुहे हियरत ही हमार अम्मा। वही तो फूलमती चाची के दुआरवा पे बैठी ही सभे जनी, तुहे गोहरावत ही। चलो तुहू अबे सुन के चली आयो। हे करेठी हे, कहूँ नहीं जाई है मोटका, समझी कि नहीं? जाके अपने महतारी से कहिया कि छुपाई मार के घर चली आए, ना हम अगर हमरे दिस लाग गए ना, तो गोड़वा हथवा तोड़ दिया बा, फिर घर से बहरवा निकल नाई दिया बा। जन टन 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 दोनों जनी चली जाते हैं, चाहे जकरे दुआरी पे, चाहे जहाँ चली जाते हैं, घूमते हैं गौवा भरे में, चाहे घर के पतो अब घर से बाहर निकलत नहीं। और ये कुल दुकान ऐसन कोई घर नहीं बचावे, जकरे घरे इनके पास दिया बाती दिहा ना हुए। मोटकी हमार नाई ले जा, कहि दिए। अम्मा हे, जुरते सुन के आइत बाटन कि काव बुलावत ही, काव गोहरावत ही। और तब तक अपन है खत्म कर दियो गुदरिया छिल के। हाँ, हम जाइत है। चली रे। का हम कही, ई मोटकनी हथिया से कहेन ना जा, ना जा, दनवा छाऊ के देखाए के होई जाए, और चली गई मोटकनी हथिया। हमार यक्को बतिया सुनत नाई आवे, जब बनवरिया के बताइत बाटेन। घर हमार, लीले हमरे घर में कुल करत ही, हमरे घर के। और देखा हमार यक्को बतिया सुनत नाई दादा, एकदम पादुरी जाने रहत ही हम्मे। हाँ, अपने मन के होई गई मन बढ़ावा। जा बहिनी ना, जा तू ही छौंक दे दनवा, छौंक दे, हाले सोई जा खाए पिए खाती, तो चला जा बजारे। न जानत ही यही में बस साँझ होई जाए बनावे खावे चक्कर में। अगुवरी अगुवरा ना करो बहिनी, का करे जब खाई ही बा, तब अन्हे दरी दरी नहीं का अगुवर भी हो। का भाई रे, कुछ बोलत काहे नहीं है? साँप सूँघ लिस का तोरे? साँप नाय सूँघ लिस अम्मा, काहे काहे हमें लागत है कि इन्हें कुछ कोनो काम से बुलाए रही मोटका भौजाई के। ना हो चलो देखा अपना पास कि का गोहरावत रही, कौन खजाना मिल गए, वही हमार दिमागवा लाग बाटे। चल माई देख आवा, चल। अरे का खातिर बुलाए हुई है, दिया हुई है फुलमती कोनो चीज कि खा लो खाई लिया बहिनी, तो बुलाए हुई है कि ला मोटको के खाई दे, और का, और कोनो काम से बुलाई है। भाई अम्मा के ना जान पावत है। चल तो का देखाई, हमें लागत है वहाँ कोनो तीन पाँच कुल बतियाते हैं, ज्यादा पंचायती हुआ तो वही वही। ये सुना हुआ हमरे घर के बतिया कुल, हमरे ससुइया के नंदिया के कुल बतिया वही कुल बताई दे दादा। पंचायती करत ही नहीं, बहुत पंचायती करत ही। तो हमरे घर के कोनो बात कही दिए, अब बुढ़िया काने तरह पड़ी गई तो बहुत बवाल हो गई अम्मा। चल सुन लिया आवा जाए, चल देख आवा जाए का करे गए हम कुल मिली। चल अच्छा चल देख आई दादा, तेरे मन के तसल्ली हो जाए। हम तो जाने थे कि ऐसा कोनो बात नहीं है, लेकिन चलो तू अपने आँखी देख ले बाबू। फल जीजी आई गई। का बरे गुठलावा हमें अगुवारत रहे का? अरे हम झिनकुक सुतावत रहेन। बहुत आज कचवाई दिया है, हाँ, तो जब देखो तब हगत बा, मुतत बा, कचवाई धई दिया बाटे। न तो ससुरारी में आराम बाटे, और न तो यही। दादा जहाँ देखो तहाँ लड़के जहाँ रहिए वहीं कचवावे रहत है। हम कहन चली कुछ दिन आराम से मौज से काटब, तो लड़कवन के ले आए नहीं हमरा खत्ती बहुत बड़ा वो हो गया है, छोड़िया है, होतन तब। अरे कुछ ना जीजी, कोनो बहुत बड़ी बात नहीं है। चलो हमारे पीछे पीछे आओ सब जनी, अब पता चल जाई कौन बात बात है। हे भैया, हमरे उहे ललका वाला नीक लागत है, लेकिन तू सही रेटवा नहीं लगावत है। हम 800-900 ना दे पाइब, हाँ, नहीं तो बाजारी में जाओ 300 के, 400 के, जोन मेर मेर के साल मिलत बाटे, और तू लइके आहो लूटे। अरे वो 300 वाला नाई हो चाची, तुमसे हम का बताई। अरे ई जम्मू कश्मीर से हमरे पास माल लइके आहन, यहाँ के नाई हुआ है। यहाँ के जोन 300-400 में दिया था बजरिया में, उ कुल गरम नाई करत सलिया। तो एक दाई हमार सलिया उठा के देख, हथवा में छुई के देखो, मक्खन है मक्खन, तब दमवा लइ जात है। तुहें लूटे नाई आहन हम। अरे भैया, दिया हथवा में देखी लियाई, तहार कौन साल बाटे 800-900 का। अरे भैया, 800-900 में साड़ी मिलत बाटे, तू साल दिया था बित्ता भर के। भगवान कसम बहुत दाम मांगत ह भैया, सही दाम बताओ तो तीनों जनी लइ आवा जाए। से नाई मनबू तहरे पास, हलो पहिले हाथ में लइके देखो, हमार समनवा पहिले देखो, देखो केतना मक्खन बाटे। हाँ भैया, नीक त बाटे, त हम नाई कही था भैया कि बेकार है, लेकिन मैं जब तीन जनी लेबा त तनी ढंग के दाम लगाई लिया। ला भैया, हमहू देखी त। हलो, हई वाला बहिनी, तहरिया ऊपर ही बहुत नीक लागी, गुलाबी में बाय चटक के और काला रंग यही मिला बाय, बहुत गजब लागी तहरिया ऊपर। अब जैसे गढ़ी तैसे ऐश्वर्या राय फेल होइ जइहैं, भगवान कसम। ना सब कहिस ना कि इतनी गजब लागत ही, तब फिर कहियो हम साल बेचे ना आइब तहरे गाँव में। एक दिन तू ओढ़ के देखो तो सही। देख नहीं यही, देख नीक लागत बाटे। हमें तो मटका जीजी से ढेर नीक लागत है हमारे वाला, सही में। या जीजी, सही हुआ, रामा राम तहरे ऊपर इतना खिलत बाटे, सही कहत है भैया, एकदम ऐश्वर्या राय लगबे। सही है, बहुत नीक लागत है हुआ। ले लिया जीजी, ले लिया। अरे दीदी, तुहू लइ लियो एठू, एठू तुहू लइ लियो, इनके सब जनी ऐश्वर्या राय, माधुरी दीक्षित लागत ही, तुहू कोनो हीरोइन बन जाओ ओढ़ के। अरे भैया, हुआ तो दे दे हमहू के एठू, कोनो बेगाह नाई होइ जाई, हमहू लइ लेबे। हाँ, लेकिन मैं जैसे ललका जीजी दिया है, एकदम वैसा हमहू खथी निकारो, दुई रंग में। बहिनी, काहे नहीं हुआ, बेचही खातिर लइके आहन, कहूँ लौटाए घरे लइके जाए के बाटे। ई लियो बहिनी, ई लियो। ई तहरे ऊपर इतना गजब लागी, इतना गजब लागी ना कि जितना भोजपुरी हीरोइन हैं, कुल फेल होइ जइहैं। भगवान कसम, एक दाईं ओढ़ के तो देखाओ। और ज्यादा के नाई, बस 400 का बाटे। और देखो तहरे बड़की जीजी के, वो देखो 800 का है, और उनके तहरे दूसरकी जीजी के 900 का हुआ, और तहार देखो 300 में। और जौन गजब के रंग बाटे सफेद और लाल में, ओढ़ के देखो एक दाईं, नाव करबियो, हेरबियो हमें कि कहाँ गए भैया, वहीं फिर से सलिया खरीद लिए। अरे भैया, दियो तुम हो, हीरोइन उरोइन ना फेल करो, ददही यही गौवा में रहे दियो हमरे पास के। ये मटका जीजी, ये मटका जीजी, देखो नीक लागत है। का बे जीजी, नाई नीक लागत है का? का ढाका अस मुहा बाय हो दादा। अरे कहो तो दूसर ले ले, या मेर ना ताको, चुड़ैल लागी था का? करे देखी नहीं ये ललकी, हम कहे रहन कि हमें साल वाल नाई लिया के बाटे, काहे हमें गोहराए ला है? हम जाते हैं निमोरा भात बनावे। ई का हो जीजी, हमरे पास तो अपने लेवे खातिर रोकवाए रहन, तू कहा थी कि हमहू खरीदे खाए, अब कहा थी कि नाही, हम नाई लेबे। ई कौन नियर उल्टा चलत ही, सीधा चलत ही? का दलिद्दरिनिया लोग, घर के कुल काम काज छोड़ के दलिद्दरवन के बिटिया देखो आहिन खरीदारी करे, शॉपिंग हुआ है। अब भाई कोनो काम काज रहे घर में तेल मसाला लावे का, तब कहिया पैसा नाई बाटा अम्मा। और रोज खरीदारी कई जात है, रोज खरीदारी कई जात है। दुई ठो नंद आहिन, वो नंद के साड़ी नाई आती पैसा कि लाइट बिटियन के बियाह होइ गया है, अपने घरे दुआरे आवत जाथिन तो लाइट सड़िया दे दी, लुगरिया दे दी, तब नाई आती सब के। अरे अम्मा, त का करबी, आजकल नंद नंदुआइन के केहू मानत जानत बाटे, आपन बिटिया दमाद सब पहचानाला। हाँ, सब ऐसे नंदन के नाई इज्जत कर पावत। ए जीजी, ऐसन बात नाई बाटे, हमरो पाँच मानित जानित है, लेकिन मैं हमरे पाँच के सलिया जे दिगा रहा ना, तो हम कहन कि सस्ता में दियत है भैया, लाओ ले लियावा जाए। 200 का तो दियत है, कोनो महंग थोड़े दियत है। 200 के? तब तो बहुत सस्ता है रे गुठलवा, बहुत सस्ता बा। ये बहिनी, इतना सस्ता कहूँ नहीं मिली। ऐसन बाटे, ई दखिनहिया ललकी और मोटकी जो ना कुल मिली लिहे, इन तीनों सलिया लेके चल, इन्हें फिर अब पसंद कई का ले लिहे दूसर, ले ले तीनों मिलन से। हाँ ठीक बाटे, ला भौजाई, दिया हम्मे, हम्मे दे दे तीनों, और तारे पास दूसर ले लिया। चल अम्मा चल, निमनवा नहीं तो जरी जाई, चल। चलाओ जीजी, चलाओ, हमरो पास चला जाए, का करबे अब रहि के। और का, का करबे अब खड़ी होई के? आई दिन भतार काटिन लेके चली गई। अब बुढ़ंची, बुढ़ंची हमन के दाई कुछ नहीं पसीजत। बिटियन के दाई ना कुल घरे उठाई दे दिए चाहली। हे बहिनी, हे बहिनी लोग, हमार पैसवा, हमार रुपयवा तो दे दिया। अरे भैया, देबे करबे, रुपीवा मांगत है, लाइत है।